अरे दखिनाही, पकौड़िया तनिका कुरकुरे छानिउ? नाही अम्मा, पकौड़िया छान लिहन, गुलगुलवा छानत है, गुलगुलवा। अरे तो लौतिउ नाई, दुइ चार पकौड़ी खाई गरमे गरम, का ठंडाए जाई तब दियबो। यन्हे बूढ़ा का तो और दलिद्दर पड़ा रहत है। ललका जिज्जी, दइ दियो पकौड़िया, खाए लिहे। रहि जा अम्मा, लावत है, लावत है। खाए लियो अम्मा, खाए लियो, बड़की पकौड़िया तुही दिहन है। का रे, अबही बना नाही रे? अरे जिज्जी, बस छानी गए, गुलगुलवा छान ली बस, और कुल बनाए लिहे है। का रे दखिनहिया, इहे चार पकौड़ी छाने है, इहे लइके हम जाबे? इहे एतना नमकीन छाने है उ? ई तो 1.5 किलो होई, रसगुल्लवा हमरे जान 2 किलो बाए, और सब्जियो हमरे जान 2 किलो बनाए है उ। ई तो कुल हमरेन भरे का बाटे, का तोहरे सब खाबो? जाओ बड़की जिज्जी, मने एतना आइटम बनाए है, तू अकेले खाए लेबो? अब लियो ले, यनकै देख लियो। का रे दखिनहा, जात है सऊदिया, का जनी कै रोज लाग जाए, जात तब रहिया भरे मा काव खाबे, उपासे जाबे वैसे? अरे जिज्जी, हम तो सुने हई जहाजिया मा खाना पानी कुल मिलत है। दखिनहा भतार काटो, जानत है हम बहिरे के खाब नाई खाइत, होटले सोटले के, हम अपने घर से बनवाए के लइके जाब, और वह खाब राही वाही मा, खरीद के खाब वाब ना। जतना आइटम बनाए हो दखिनहा, कुल डिब्बा मा भर दियो, जाने रहो। पूरा भर दिहु, यक्को बचायु ना, तोहरे सब जनी का तो यहीं रहाय का बाटे। अब बनाए लिहु दोबारा, अपनी ताई और बूढ़ो के ताई। दखिनहा हाली हाली छान, नाहीं तो दियर होइ जाई। लाओ, का ना है, परस लाओ ललकी, लाओ, एक दाई दबाए के फिर खाई ली, वही लागे निकरी, वही कोठरिया महियन माठा मटि के धरे है, सुबहिये धरेन नहा, लाओ दुइ चार लोटा पी ली, तरी बना रहा है। अरे हाँ बहिनी, गर्मी के मौसम बाटे, लूक सूक लाग जाए तो और जहमत होई। अरे बहिनी, अबही नाही समझियो तोहरे सब, केथू के तैयारी होत बा। अरे बहिनी, हमरे बनवारी टिकट कटाए दिहे है, हमार जात है सऊदिया। हाँ बहिनी, वही के नाते कहत है, पाँच छह लोटा माठा वाठा पिए रहब तब ठीक रही, नाहीं तो देखते है बहिनी केतना जोर से लूक बहत बाटे, भुइयां पर एतना जोर लूक लागत है, तो जहाजिया पर बैठी रहब तब केतना जोर लागी, उ तो ऊपरा उड़त बाटे। अरे जो लूक लाग जाई तो अपने बनवारी के लगा पहुँचत पहुँचत हमरे कालरे पकड़ लेई। लाओ परस दे ललकी, लाओ, काव लखत है? हाँ हाँ, परसत है जिज्जी, परसत है। अम्मा देखियो घर दुआर खेती बारी, अब हम बैसाख ले लौटब, जब बियरन लगावे लायक होई धाने का। काव कही अम्मा, जाए का मन तो नाई कहत बा, लेकिन टिकटवा कटाए दिहा है, जाही का परी। हम तो चलेउ परदेस, हम परदेसी होइ गयो, छूटे आपन देस, हम परदेसी होइ गयो। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी होइ गयो। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे सबका छोड़ के ना जाव अकेले। चली जाबू बड़की जिज्जी, बड़ी मोह लागी तोहार। हाँ बड़की जिज्जी, रहाई दियो, ना जाओ। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं है, जाना नहीं। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं हमें छोड़ के, हमें छोड़ के। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं, जाना नहीं हमें छोड़ के, हमें छोड़ के। हर पल हमें याद तोहार तड़पाएगी, आरी बगल के खबर नहीं मिल पाएगी। हर पल हमें याद तेरी तड़पाएगी, आरी बगल के खबर नहीं मिल पाएगी। कोहड़ा लौकी सरपुतिया नाही मिलबे, यही के एहसाइत तो सीजन बाय, तोहरे बिना ना चुअरी जीजी संभव बाय। कोहड़ा लौकी सरपुतिया नाही मिली है, तोहरे बिना ना चुअरी जीजी संभव बाय। हे जिज्जी बात माना, घर से ना जाना, कैंसिल कई दा टिकट, अब घर नहा तू। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं, जाना नहीं हमें छोड़ के, हमें छोड़ के। अरे हमार ललका दखिनाही बहिनी, हमहू नाई चाहत हई तोहरे सबका छोड़ के, लेकिन का करी बहिनी, बनवारी मनते नाई है। कल ही हम फोन किए रहन, कहन रहाई दियो, अब हम ना आइब, तो कहिन कि हम टिकट उकट कटाए दिए हई, पैसा खर्च कई दिहे हई, अब हियाँ रूम सूम खरीद लिहे हई, कुल पैसवा पानी में चला जाई। लेकिन चिंता न करो ललका दखिनाही, हम जल्दिए लौट के आइब और तोहरे सबके ताई बढ़िया बढ़िया सामान खरीद के लाइब। फुरे बड़की जिज्जी, राम दे बड़की जिज्जी, खूब सामान खरीद के लइबो हमरे सबका ताई। हाँ, हाँ रे ललका दखिनाही, हम फोन करब तो बताइब तोहरे सब जनी काव काव तोहरे सबका चाही, हम कुल ले आइब। अही रे मरी मैया, का भय बड़की जिज्जी, का भय? अरे ललका, सुखे भैया कहे रहे कि 8 बजे हवाई अड्डा पर पहुँचे का बाटे, और हम वही तक यहीं बैठी हई, कहूँ हमार हवाई जहाजिया छूट न जाए। अरे नाही जिज्जी, देर ना होइ पाई, चलो तू जल्दी से निकरो, जल्दी से हम कुल सामान पैक कई के लावत हई। पाए लागी अम्मा। जिया जागा अमर रहा, बाएं गोड़ से लंगड़ रहा, हमार मोटकी पतोहिया। अरे अम्मा, ई कवन आशीर्वाद दियत है? अरे मोटकनो, हमार कहे के मतलब है हाथे गोड़े से चंगी रहो। अच्छा अच्छा अम्मा, हमें तो कुछ दूसर सुनान है जैसे। अच्छा अम्मा, अब हम जात हई, पहुँचब तब वही लागे पैसा वैसा भेजवाई। सुखे भैया से हम कह दिहे हई, लइके जइहें दवाई कराए लइहें, उनके साथे चली जायो। अच्छा अच्छा ठीक बा, जा जा मोटकी जा। अच्छा हे दखिनहिया, बेगिया धई दिहो तो ना, और जा घरे। वह देखो जहाजिया खड़ी बाटे, अब बैठ के चली जाब हम। अरे जिज्जी, ऐसे कैसे तुमका अकेले छोड़ के चली जाई हमरे सब? अरे जिज्जी, चलो बेगिया वेगिया धई दी और सीटिया छकाई ली तोहरे ताई, नाहीं तो बैठे का ना पइबू, भीड़ होई तो। अरे जिज्जी, अबहीं ज्यादा मनई नाहीं देखात है, केहू केहू चढ़ा तो नाहीं है जहाजिया पर। चलो अब बैठाई दी हमरे सब तुहैं, तौने सीटिया छकाई लियो, केहू ना बैठे पावे। जा ललका दखिनहे, अरे ई ट्रेन थोड़ा हुए कि जगह छकावे के पड़ी, वहाँ सबके ताई एक एक सीट वैसे बुक रहत है, केहू के सीटी पर केहू बैठत नाही। बनवारी फोनवा किहे रहे तो बतावत रहे। अच्छा जा तो हम धई दियो सामानवा और जाओ घरे, बूढ़ा अकेले होइहैं। अरे जिज्जी, हमरे सबका छोड़ के चली जात ही, तोहरे मोह नाई लागत बा? अरे नाही दखिनही, हमहू बहुत मोहाइत है तोहन का, लेकिन अब काव करबे करी, टिकटवा बाय तो जाहिन का परी। राय दियो जिज्जी, हमरा सबका लइके चला, हमरा सब रहब अब ना अकेले हियाँ। हे ललका दखिनही, यक्के टिकट बाटे तो कैसे तोहन का लइके चली रे? कौनो बात नाही बड़की जिज्जी, सीटिया ना मिली तो हमरे सब लटक लटक चली जाब। अरे दखिनही, हवाई जहाज में केहू लटक के जात है? काहे न चला जाई? जब बसा में सब लटक लटक जात ही तो हवाई जहाजिया में न जाए पइहैं? और वहाँ तो दुइ ठो पोखना बना बाटे, वही का पकड़ पकड़ लटक लिया जाई दोनों जनी। अही रे मरी मैया, तोहन बौराए गए है का? जाओ घरे दोनों जनी, अबकी बनवारी से कहि के तीन टिकट बुक करवाए लियब, तब वही लागे चलियो। नाही बड़की जिज्जी, यही लागे चला जाई, वादा के काम वादे रहत है। हे जिज्जी, सामानवा चलो सीटिया पर धई दिया जाए और ऊपरा बैठ जावा जाई, केहू देखबो न करी। का रे ललकी दखिनहिया, तोहन भाग चलबो हमरे सथवा तो बूढ़ा कैसे रहिहैं? अरे चिंता ना करो, हम फोन कइ दियब, हमार बहिनिया चली आई, बूढ़ा के बनाई खियाई। अच्छा तो फिर चलो, जब नाही मनबो तब चलो। अरे बड़की जिज्जी, गजब नीक लागत बा, ऐसा लागत बा जैसे स्वर्ग में पहुंच गए हई। भल कहू ललका जिज्जी, बदरा बदरा केतना बढ़िया उड़त बाटे। मानियो नाई तोहरो दोनों जनी, आखिर में हमरे पीछे पीछे चली आयु। सात समुंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई, मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई। सात समुंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई। हे ललका दखिनहा, बूढ़ा के चोरी चोरी आइ गयू। सात समुंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई। हियरत होइहैं बूढ़ा, बूढ़ा का झांसा दई के आइ गयू। सात समुंदर पार हम जिज्जी के पीछे पीछे आइ गयन। अरे हो देख दखिनहिया, भुइयां महा की मनई जैसे एकदम चूंटी देखात है, चूंटी। अरे ललका भतार काटो, ज्यादा ताका झांकी ना करो, नाही तो लुढ़क जाबो ना तो चटनी बन जाबो, चटनी, इतना ऊपर से। अरे हो देखा बड़की जिज्जी, हो देखा, हमरे नैहरवा महा की राइस मिलिया देखात बा। अरे मरी मैया, वह देखो गन्नवा के मिलियो देखात बाटे हमरे अम्मा खिया के, वह चिमनिया देखात बा। दखिनहा भतार काटो, तुहू झांके लागियो, गिर जाबो तो चिमना होइ जाबो, बहुत जवन चिमनी देखत हियो। अच्छा जिज्जी, गुस्सा ना हुओ, चलो। हे ललका जिज्जी, बूढ़ा हेरत ना हुए हमरे सबका गौंवा भरे मा। हाँ रे दखिनहिया, हेरत तो होबे करिहैं। लियो, सुखे भैया का फोन आइ गए। हेलो, हेलो, अही रे मरी मैया। का भय रे ललकी, का भय? अही रे मोर बप्पा, ई तो गजब होई गवा रे बड़की जिज्जी, बूढ़ा हुआँ हेरत ही हमरे सबका दोनों मिला का। अब गए हईन थाना में रिपोर्ट लिखावे कि हमार ललका दखिनहा किडनैप होई गई। अब लियो भतार काटो लोग।